बड़की जिज्जी, का है, बहुत गुस्सान बैठी है आज, का बात है? का नंदिया वो बूढ़ा में कोनो झगड़ा वगड़ा होई गे का? का बताई बहिनी ललका, तुसे का बताई, अब्बा बताई, वही निहा दिया बहिनी, मुँह से निकसे दिया ससरे। तो ऐसे अच्छा ना बताई केहू से तबे ठीक बा, अपने पेटवा में लेहे रही। का बड़की जिज्जी, आज तक कुछ हमसे बताई तो तोरे बूढ़े से कौनो चीज हम जाके दागे ने कि आज हम जाके बतावे लागब। जवन कहत या मुँह से निकसे दिया ससरे। तू गजब यहाँ बड़की जिज्जी। का बड़की जिज्जी गजब यहाँ। आज तो तोहार बतिया ना बतान तोरी सास से, आज बतावे लागब हम, बता देबू तो हमसे तू। अरे तो का करी बहिनी ललका, का करी? वैसे सास हमार करबे कर बुढ़िया टुढ़िया उ। बतावा, बनावत बनावत मर जाई थी। ये कलुआई पिसान सानी तवटत घर बारे में। 10 जने खवैया बाटे, चार ठो लड़का लइके आई बाटी। नंदिया उ हमरे, अब अपना पचौआ होई गे बाटी। बूढ़ा बुढ़ऊ, पाँच सात जने ले यही, दुई परानी हम आई चार जने ले। बताओ, 10-12 जने का खर्चा बाय कि नाय ना? अब बनावत बनावत यही चल जा गर्मी में परेशान होई जाई थी वही में। बहिनी खाए के जूनी हुआ जात देखब रसोइया में का खाना न रह जाए। अब हम आज देखत या दुइनो लड़के भूखान है, अब कवन खाना दी हम? यस यहाँ हमारे बूढ़ा। 10-15 दिन का दिन बीतत है, इनका जाए के ना मन कहता हमारी नंदिया के कि जाए अपने घरे का, का हियाँ भैया भौजी की छावनी छाए रही, इनका खवाई बनाई कि अपन लड़का बच्चा के हम देखी, उनका खर्चा हटाई। साग सब्जी ना लागत, निरमा साबुन ना लागत, कपड़ा लत्ता धोए चाटे में दो पैकेट तीन पैकेट निरमा होएगा जब से आई बहिनी पंचमी से। ए बड़की जिज्जी लागत तो है, ये का लगबे नहीं करता, सब कुछ लागत है। निरमा लागे, साबुन लागे, साग सब्जी लागे, नून तेल लागे, चीनी चाय पत्ती लागे, सब चीजिया लागे बड़की जिज्जी, जतने मनई वतने खर्चा। जानी बड़की जिज्जी का हुआ लगबे नहीं करता घर में। अब उनका खुदे समझे के चाही कि आजकल देखत है ऐसे झूरा काला परा बा, रुपया पैसा नहीं ना केहू के लगे। उनका समझे के नहीं चाहिए जाए अपने घर का, हमार बाप महतारी ऐसे ना कहूँ से कमाई धमाई का पैसा का आहुति है। वैसे तहार नंदेऊ हइया यहाँ, आग 10 दिन से डेरा डारे बाटी, 15 के नकजात है दिन। अरे वाह मटकी, मटकी, अरे कहाँ गइस रे? भूख लाग गया, लाओ खाना परस खाई। आइ गए, आइ गए, आओ छिन्नी काटू बनवारी, आओ। आवा, आवा, छिन्नी काटू, तू का अब्बे परस दियब, दुइनो हथवा से खा लेव, मुँह से खा लेव, हथवा से खा लेव, गोड़वा से आओ। आ तू का जन भगवती माई धरा थी। सुबेरे उठ जाए, उ छिन्नी काटा, उठ के चला जाए वही चौराहे पर का। आए वही लागे 8-9 बजे ले। आए त करे भूखी न लाग रहत है। घर में ना देखे कि हमार लड़का बच्चा खाए के पाए कि भूखन मरत है, पियासन मरत है। पढ़ावे लिखावे के करे तेरजिन नाही न कौनो चीज के, बस खाली पैदा ही करे के सियर रहे, सियर पैदा करके बहाए दिन, बस 10 ठो लड़का। तू बड़की जिज्जी का बड़े जने का गरियावत हू, ऐसे गरियावत चाही बड़की जिज्जी, गजब यह लेकिन सरापत हू हरदम मैं। ए बहिनी, तू ना जानतू, हम बहुत जरे से बोली त है का उछिन्नी काटे। ये का हम बार बार कही थी कि हमका अलग होई जा लइके ते, अलग होई जा, हम अलग चाहे नून रोटी खाबे, चाहे हम सूखे खाबे, चाहे नवे खाबे, आमे के तरे रहबे त आमे के तरे रहबे, मड़ई कुरियम लइके रहबे त मड़ई कुरियम रहबे। मुला उछिन्नी काटा ई सु हमार कहा ना मानत, अपनी वही महतारिन के हला रहे, हला रहे, नहीं महतारी जो कहे तौने करे। या घुरहुआ के माई, तू हियाँ बैठी बाटू, आ गलदाही करतिया। तू का हम घरे भरे में कुल हियर टाइन। तू लड़का बच्चा लइके हियाँ बैठी बाटू आके, हमका खाना वाना मिले कि ना मिले, बना वाना बा कि ना? ए बप्पा हे, बचा रहे अम्मा के लगे जाए से पहिले। एका तू का बहिने बता दीता है, अम्मा के खोपड़ी बहुत ज्यादा गरम ही है, नहीं तो ऐसा ना हुआ तोरे ऊपर सब गुस्सा बिसाई जाए। का कहतिया बच्ची? काहे का तहार अम्मा तने जोर गुस्सा आई गए हैं आखिर? का भवा? क्या लड़ाई वड़ाई होई गई का? ओका तो बप्पा जाके अपने तू ही पूछ लिया अम्मा से, हम ना बताओ काहे का अम्मा गुस्सा नहीं है, जान गए हो? ए रे मोटकी है, ए का भरे? काहे का गुस्सा नहीं है तने जोर कोपी हस? आय मोटकी, ए का भरे? ई बतावा बनवरिया, उ छिन्नी काटू तू, तू सुबेरे से उठ के चला जात हो, वही चौराहा बाजी करत हो, आवत हो खाए के जूनी का, परस दी थी गुचिया लियत भर थरिया, फिर हरी हरी बमंडल भरत हो जाए के सारे गांव भरे में। तू कहिया सुधरबो, कौनो सम्मत में सुधरबो करबो कि ना सुधरबो तू? हे रे मोटकी, कान छोड़, कान छोड़ मोटकी, कनवा काहे ऐसे हस मोटकी? अरे छोड़ तो मोटकी, कनवा छोड़। हे बड़की जिज्जी, छोड़ दिया बड़े जने का भाई, छोड़ दिया, इस कान पकड़ के ना वैसा, छोड़ दिया बड़की जिज्जी। ए ललकी, त हमरे बीच में ना बोल, हमरे दो परानी के बीच में ना बोल, झगड़ा करता ही। हमें का उछिन्नी करे, चाहे मारी चाहे गरियाई, लेकिन तया तैसा मिली बोलिस ना, और नहीं तो जी बोले वो हाथ हमार पूर करे लायके, नहीं तो केहू बोले ना का जान लिया जाओ। हम बहुत परेशान होइ गएन, बहुत हम हैरान यही। हम बहुत रोए डारेन इतना दिन से, अब लेकिन ना रोब, अब इनका रोआउब। का उछिन्नी काटू क रोआउब, जौन खाए के आंडी लात है सारा दिना घूमत है। अब हमार असला रूप देखिहैं ये। मटकना, तुसे कहत ही छोड़ दिया कनवा हमार, छोड़ दिया कनवा मटकना, उखाड़ ना डारा हमार कनवा। तोका छोड़ब ना, आज तू पाई गए ही तो ना, तोका पकड़ मिल गा, आज तोका छोड़ब ना बिना आज कचरे। छिन्नी काटू, तू बहुत अपने मन के होइगा बाटे। तू पैदा कइ के गया, धरा बहा दे, पढ़ावे लिखावे तोरे 13 जना है ना, तोरे सहूर ना ना कि लड़का बच्चा हमार पढ़िए लिखिए, कमाए नहीं सकते जाके 10 पैसा कहूँ कि लाओ कमाई, घरे एक ठी फूटी कौड़ी ना है ना, तोहार महतारी अलग से धइ उठाए पानी पिए रहत है। मजाल नहीं ना कि भर भदूर सुबह से उठ के 4 बजे से बनाई, मजाल नहीं पेट भर के दाना मिल जाए हमका, हमरे गेदा हमका खाए के जूनी हुए, तो वे रसोइया में खाना ही चुक गवा। ये सब आए, ये सहूर बाटे इनके सबके घरे के। बस हम कुछ जानी त ना अब। अब हम रहब त रहब, अलगे रहब, नहीं त हम चली जाब नैहरे, लेकिन तोरे घरे ना रहब। का जान ले उछिन्नी काटू, जैसे मन कहे वैसे पूर करा। हे मोटकी, हे मोटकी, छोड़, छोड़, जैसे कहबी वैसे करबे हम। ते मुला हमार कनवा छोड़ दे, ते जैसे कहबी वैसे वैसे करब अब हम। अब कहूँ घूमब ना, अब ते कहबी कमाए का त कमाबे, अब कहबी अलगाए का त हम अलगाऊ जाबे, लेकिन छोड़ दे हमार कनवा, छोड़ दे मोटकी, छोड़ दे। अरे राम हो, तब मारिस हमार कनवा मोटकी, मारिस उचार डाइस भाषा से। कनवा हमार पिराए लाग, यतने जुआरी मोटकी पकड़े के रही, ऐसे रही कनवा हमार। जा मोटकनौ, गदहऊ। तोहार कनवा उखारे ही, अबहीं तो तोहार न जानी काव काव उखारब। कि तो चल के आज हमार बंटवारा कराऊ आज, यका तुम्हें बताइ दीत है। तोहार महतारी जैसे मन का बनावे खाए, ना मन का ना बनावे खाए, हमसे मतल बनाए, लेकिन चल के बंटवारा करवाऊ बस। हम अलगे न रहब तो अलगे न रहब, अब मिले में रहबे न करब, एका तू जान लेहो बस, समझो? चला मटकाना, चला, बहुत जब तू शौकियान है तो चला रहब अलगही। चलो, कह दीत है अम्मा से हिस्सा हंसिया बांट दइहैं हमार, खेत बारी घर दुआर गल्ला पानी तो बंटाया है, चला कह दी बांटे अम्मा से। हाँ, चलो, चलो कहा अपनी महतारी से, एका जान लेहो, चलो, चल के कहा बस, अब और कुछ जानी तना है हम। ए भगवान, बड़की जिज्जी तो पारा गरम है आज। आज देखा चाही बाय बड़की जिज्जी का करत ही। चली बहिनी, दूर से हमहू मजा ले ली किंचा बड़की जिज्जी के घरे के। देखत यह बिटिया, देखत यह तरी देर होई ग, कब से बैठी है दुआरे पर, पता नाही ना भतार काटो के कि पता हुए कहाँ गई कहाँ नाही। ए मोटकना, ए मोटकना किंचा भाई आँखी के वालते होई जा, बस घूमे बहिरी आए लई है। आवे तब अब्बे बताई इनके, ऐसे काली भतार काटी खाना खवाए ली ही सी, आज फिर घूमे कहूँ बहिरियानी है। ए अम्मा, का करबू, सब कमी भैया का है, भैया का। भैया कबो बोलत है भौजी का, कबो बोलत हुए तब त डेर दाबर है, अपने मन के भया है, अपने मन के केहे बाटत घूमिए है ये। देख लिया, अपनी आँखी से देख लिया, चितई लिया, देख लिया, कई मनई है इनके। पाँच जनी अपना आई हैं, पचौआ, छठौआ, बूढ़ा, बुढ़ऊ, सात जने होई गए हैं। बतावा, हम कहाँ ले घरे बहिरा अकेले मर जाई? थूहा भर लिया के लोई पिसान बनाई, त कका धरी, त खाए वाले एक एक ठवा लइके लूंग लिए। आ खाए के जूनी ले हमारे पास रसोइया में खाना न रह जा, रोटी नहीं अक्का। हमारे बस के ना। आज कह दिया इनसे, बूढ़ा टूढ़ा से, कह दिया आज बांट दिए बस, नहीं तो ठीक खाए ना। का कहती है मटकी बनवारी बेटवा, ई का कहती है? सुनत है बनवारी बेटवा का कहती है, अलगे हुए कहती है। बतावा, ई हमार परिवार एका देखे, एके छाती फाटि गए। ई 10 मनई के खाना नहीं बना के खवा सकती है। ई काई का करे घर में बैठे बैठे, का जनी पानी के नस काढ़े आई बाटी हियाँ। अरे अम्मा, जब भौजी के इतना दुख रहा हमरे आए से, तब काहे नहीं बताए दिही अम्मा बहिन भौजी, काहे का अलगाती हैं? अरे बताए होते तो हम चली गए होते परे नैहरे, काहे के इतना बरबराती हैं, गुस्सानी हैं? ठीक है भौजी, अलगा न हमरी ताई तू, आ हम अपने नैहरे चली जाबे, आज नहीं बिहान तक का। नहीं, नहीं रहा हो बच्ची, तू रहा अब, फैलहरे रहा माई बिटिया, तू बनावत है माई खाए, लड़िकन का खवावा, हमरे हिम्मत नाई ना, हम बनाए के ना खवाए पावे तनी परिवार का खाना। जान गऊ हमार बांट दिया, हम अपन चार परानी बनाए लेबा, खाए लेबा, चुपाई मार के। हमरे हिम्मत नाई ना बेटा ना परिवार बनाए के खवावे का, खियावे का। अपन बनावा खा, चाहे उपास करा, हमसे मतलबे न रहे कौनो। ए बनवरिया, तै का कहत हस रे? तुअर कवन इरादा बा? तहूँ अलगाए के अमायावा बाटिस पूरे इरादा में? तहूँ अलगवैया बाटिस, बताइ देता, तोरे मोहे के जइबा। तै कह देबी तो तोर हिस्सा बांट देबे। अपन रह ले, अपन गेदहा मेहर का, अपन कमा खवाओ। हमसे कौनो मतलब नाई ना, हम तो चाहती नहीं तै अलग होई जा। तोरे परिवार से हम बहुत परेशान यही, का हुआँ से ऐसे आवत है साग सब्जी नून तेल, खर्चा लागत। हमार बिटिया तो चार दिन से आई बा, तोहार तो सारी जिंदगिया यहीं तोर रहत है चार ठवर, तहीं तो चार परानी हस, का तक कम हस? ए, बोल दे बस अपने मुँह से, तहूँ अलगे होए के चक्कर में बाटिस का? बूढ़ा का इनसे पूछती है, हमसे पूछा, हमसे, इनसे ना पूछा। ये चुप्पा है, चुप्पा मुन्न महाराज है, बोले ना जानते ये। इनका का बाटे? इनका कुछ न देखाई पड़े, चाहे हमका मारा, चाहे गरियावा यही घर ही में, मुदा इनका चितई ना पड़ता है, तो कुछ चितई परत हुए। सारा दिन बनात बनात मर जाबे, खाए के जोनी रसोइया में रोटी न रह जाए। एक लेहड़ा गेदहरा लइके चली आई बाटी। बतावा ले बहिनी, आज 15 दिन के दिन बीतत है, उनके जाइन के ना मन कहत आती उती उहार होई गई, लाओ जाई अपने घरे चली जाई। इतना दिन से उहे जइहें, जब खाए के चुके नहीं है सब, तो वही लागे चली जइहें हियाँ से। फिर हमारे सब काटब भी ना, फिर आ जाइए हमारी ठंडी में। हाँ माई, मोटकी सही कहत है, हमार हिस्सा बाँट दिया, हम अपन अलग रहबे। जब मोटकी अब एकरे अलगे होए के हुसु नहीं है, तब अलगे न होई जाए, अपन रहा अलगे। जौन हमरे जुहाए तौन हम कमाए खवाऊ मोटकी का, अपने गेदहरा का। हमार हिस्सा बाँट दिया माई। ऐसे ना तहार दुइया निक बैठत, अपन अलगे रहबे भले रही। रोज रोज के लड़ाई, रोज रोज के खइहैं, समय बहुत लागत खराब। जानी माई? ठीक है, उछिन्नी काटे लै ले, अपन अलगे रह, जौन बगल वाली कुरिया बा, वही कुरिया में लै ले रहो। हमरे घरे में हाले के कोशिश ना की। अपन तो बर्तन धरिया लै ले, वही वाली पेड़ के तरे, वही मड़ई धरी बा, वही मड़ई में रहो, बगल जौन धरी बा। और घरे में हम रहा दिया बना। अरे घरे में हम हलबो न करब बूढ़ा, घबरा न, तोहार घर में हम लेबे न करबे। हम पेड़े पलई के तरे लइके रह लेब अपन लड़का बच्चा, लेकिन तोरे घरे में न हलब बूढ़ा, तोहार घर हमें ना चाही। तू अपने बिटिया के दे दू, अपने दमादे के दे दू अपन घर। हमन कहे मरी जाए तो मूड़े पे लाद ली, लइके चली जाऊ। हमें ना चाही तोहार घर दुआर, जानी बूढ़ा टूढ़ा, अपन घर अपने लगे रखे रहा तू। ठीक है, जब बिटिया दमादे के बहुत तोहरे पर संताप है, तब बिटिया दमादे के हम सब दियब। घबरा ना, जी करे हमार सेवा, उहे लई जाई। चिंता काहे तू केहे बाटू? तोहका ना ठेंगा देखा देहन मटकना, त तू कहू फलानी का कहत रही।